अरे कौनी तना का लड़िका जैसे बटनई, आँखिन का देखो, एके बप्पा के यही तन के पापा के आँखें होइहैं का? अउ का, जही तना के इनके बाप के आँखी होइहैं, वही तना इनकी है। हाँ बड़कई जिज्जी, यही तना इनके बप्पा के आँखी है, तही तना लड़िका पैदा भवा। अरे ठीक त है, अपने पापा पे गवा हौ का हुआँ? चला अच्छा गाओ बजाओ कि बस ये बतलावे करी हौ? अरे कुछ कपड़ा लत्ता पहिनाई लेतू है, ऐसा ना उघार नंगा वही का खाली कच्छी में रखिया। का करे का जुरबे न भव होई। अतने पहिरावा आए होइहैं छट्ठी मइहाँ, दुनिया भर के कपड़ा, मगर देखो वही का खाली कच्छी पहिराए बैठी। अरे का करी भौजी होरी, गर्मी का महीना, हम कहन कि कपड़ा लत्ता पहिराओ, वही मइहाँ गर्मी लागत है, तही ठे हम कहन खुले आसमान मइहाँ ऐसन बैठे। चला अच्छा गावत बजावत जाओ कि हुआँ बातइन करा करी हो। शुरू करा हो लल्ले के अम्मा, अरे तुमका ना गावे के चाही, अरे तुमहिन शुरू करो भाई। साजन हमार हो ललनवा कई जोड़ी मांगे, साजन हमार हो ललनवा कई जोड़ी मांगे, सासू जो आवे चरुआ चढ़ावे, सासू जो आवे चरुआ चढ़ावे, सासू हमारी हो कंगनवा कई जोड़ी मांगे, साजन हमारी हो ललनवा कई जोड़ी मांगे। साजन हमारी हो ललनवा कई जोड़ी मांगे। जिठनी जो आवे मीवा पिसावे, जिठनी जो आवे मीवा पिसावे, जिठनी हमार हो, जिठनी हमार हो तिलरवा कई जोड़ी मांगे, साजन हमार हो ललनवा कई जोड़ी मांगे। जिठनी हमार हो तिलरवा कई जोड़ी मांगे, साजन हमार हो ललनवा कई जोड़ी मांगे। अब बस ए भाई, हमार लड़िका आ रहा था, हम गाई दीना, शुरुआत कर दीना, अब तुम पंचे गाओ सब जनी। अरे बहु बढ़िया गौनई गाए रे, बहु बढ़िया। अरे साजन जोड़ी त मंगबे करिहैं, एक जोड़ा म तोड़बे, अउ एक ठे लइके आवे का भाई। चलो भाई, अउ सब जनी गाए रहा एक एक बारी बारी से जल्दी जल्दी। ओ भाभी तुम ना शर्माई हो, क्या बात हो गई? ओ भाभी तुम ना शर्माई हो, क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। ओ सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो। सासू आवै चरुआ चढ़ावै, मांगै आपन नेग हो। ओ कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? ओ कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हो कंगन देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। हाँ, जिठनी आवै मेवा पिसावै, मांगै आपन नेग हो। जिठनी आवै मेवा पिसावै, मांगै आपन नेग हो। हो लैकेट देने ओ दिलाने में क्या बात हो गई? हो लैकेट देने ओ दिलाने में क्या बात हो गई? बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। बुआ ने काजल लगाया, दिन में रात हो गई। अरे वाह बड़कई जिज्जी वाह, मजा आ गवा, मजा आ गवा। ए सासू अम्मा, तुमहू गाई दिया का अभी। हाँ काकी, गाई दी, तुम्हारी पंचन की गौनई नहीं सुने का मिलती। लालन तो रोजै होइहैं, इतना हम कहाँ पउबे। सासू तो अउबे करिहैं, चरुआ चढ़उबे करिहैं, खाने का लड्डू मंगिहैं, पहिरे का कंगना मंगिहैं, सोवै का बिस्तर मंगिहैं, इतना हम कहाँ पउबे। लालन तो रोजै होइहैं, इतना हम कहाँ पउबे। जिठनी तो अउबे करिहैं, तिलर मांगउबे करिहैं, खाने का लड्डू मंगिहैं, पहिरे का झुमका मंगिहैं, सोवै का बिस्तर मंगिहैं, इतना हम कहाँ पउबे। लालन तो रोजै होइहैं, इतना हम कहाँ पउबे। अब बस गाय दीना, तुम पंचे गा, हमार सांस फूलत, हम ज्यादा नहीं गाय पाइत। अरे वाह काकी वाह, मजा आइगा, मजा आइगा। चलो गा बड़कई जिज्जी गा। अब न छुपाऊंगी, सबसे बताऊंगी, भाभी के हुए नंदलाल ओ। होगी बौछार, ओए मेरा लागे भतीजा। कंगन की होगी बौछार, ओए मेरा लागे भतीजा। अब न बताऊंगी, अब न छुपाऊंगी, सबसे बताऊंगी, भाभी के हुए नंदलाल, ओए मेरा लागे भतीजा। भाभी के हुए नंदलाल, ओए मेरा लागे भतीजा। वाह बड़का जीजी, वाह, मजा आइ गया, मजा आइ गया। चला अच्छा भाई, गौनई भजनई बहुत होइ गया तनी दिया ले। अब आटा लड्डू अड्डू का कहूँ पता ही नहीं दिया, अइसने गौनई उनई कराई ले रही का? अरे नाही बड़काई जीजी, लड्डू वड्डू मंगायन है, 5-6 किलो लड्डू मंगायन है। अरे आउ गाय बजा लिए रे कि रात ही गहाने है? अरे नाही बस सासू अम्मा, तना बहुत होइगा, अब हमरे आवत है नींद। काल जन्माष्टमी रही है परसों, तो थकी गयन है और जौन है बरते वरते रहन है, तो अब मन नहीं करत। तो भैया बहिनी होरे, आप लोगन कहिया हमरी पंचन की सोहरे कौनी तरह लागी है, अच्छी लागी कि नहीं, कमेंटवा करके जरूर बतायो। और वैसे तो अच्छे अच्छे कमेंट आवत सब भैया बहिनिन के सबके, और बहुत बहुत दिल से धन्यवाद सबको वीडियो देखत है, इतने प्यार से इतने अच्छे अच्छे कमेंट करत है। तो कौनो दिन नाव लिए वाला वीडियो जरूर बनउबे। तो आप लोगन का बहुत बहुत दिल से धन्यवाद। और जौन हमरे नए भैया बहिनी प्रिय दर्शक जुड़ रहे हुए तो दिव्या आरबीएल चैनल का जरूर सब्सक्राइब कर लिए। और फेसबुक पर दिव्या आरबीएल 2 के नाम से चैनल है, तो जाए के वहाँ फॉलो कर लिए, सपोर्ट करें। आप लोगन की सपोर्ट की बहुत जरूरत है। तो आप लोगन का फिर से एक बार बहुत बहुत दिल से धन्यवाद। हमें लोगन की सोहरे कैसे लगी है तो कमेंट करके आप लोग जरूर बतायो। और आज हमरे टोला में यहाँ जौन है कि 2-3 महीना का लड़का होइगा अब तो गौनई भजनई कराए रही, तो सोहरे तो वहीं बोलवाए रही, तो हम पंचे आन है गावे उनके खिया। तो बहिनी होरी सब जनी आप लोग कमेंट करके जरूर बतायो कैसी लगी हमारे पंचे सोहरे। आप लोगन का पूरी वीडियो देखे के लिए बहुत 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 दिल से बिग वाला thank you और धन्यवाद और प्रणाम, नमस्ते और टाटा और बाय।